जिज्जी, धनवा काट पीट भउ हो? हाँ ललका बहिनी, धनवा काट पीट भय, वहाँ के रहा तो हथवा से काट गया, मशीनिया दवाई गया। छत धरा बाटे ओसावे खरते, जरे जे कलिहाँ लाइटिया फूक गया रहा, जर गया रहा, नाई रहा। अब लाइटिया इतना घाम आत बा, लाइट आई ना आई, अब घाम मसाया, सुबह से लाइट गोरत रहे, दहिजरा पूत लाइटिया आई थी से। सही कहत ललका, जब हमरे ओसावे क होत, कौनो काम होत लाइट के, तो वह दिन जरती पर जात लाइनमैन के लगा लाइटिए नाई दिए, जाने भगवान। अब दोपहर होए वाला बाटे, दोपहर में दादा इतना देखत कितना चटक घाम होत बाटे, जा ओसावे। आ दीपावली उपाली बाटे, वैसे करिया उरिया जाब, करिया के बतिये छोड़ा, बुखार उखार दुनिया कली। तो जितना मुर्गी ना, इतना मसाला लाग जाई, जानी। सही कहत हमार जिज्जी, घाम हम नाई धान उन बनत ओसावत है। हाँ, कहूँ छाहे रहे, चाहे दोपहरिया रहे, चाहे ओसाई ले, लेकिन ये घाम में नाई हमार जिज्जी बनत है। रहे दू, जब संझे उंझे के लाइट आई तब ओसाई, ओसाई, दोपहरी में ना ओसाई हूँ। तब का दादा, अपन तबीयत पानी थोड़ी ना खराब करे जाब। तो एक पैसा के दवाइयाँ का, दवाई करवाइए नाई बाटे, आ कमवा खरते सब मर जात है, जानती नाई, हमरे घर में ऐसे हुआ था। तो हे जिज्जी, हम कहत है कि चलबू नाई फिर शॉपिंगिया करे जिज्जी, दिवाली आवत बाटे। आए हमारे जिज्जी, चलो कौनो साड़ी उड़ी ले आवा जाई, आए नया मॉडल के निकला हुआ दीपावली स्पेशल साड़ी। हाँ ठीक है, अपने झिनकू बप्पा से पहले पैसा मंगा ली, पैसवा दे रहे हैं, कुल खर्च होई कि करवा चौथिया में दुनिया के सामान, इंडी बिंडी, टुकली टकला, सोलह सिंगार, उ ले साड़ी लुगा, नंद सास के कुल कपड़ा लेहन, कुल पैसा के उठ बहिनी। अब अपने झिनकू बप्पा से मंगाई तब फिर देखा जाए, एक दिन चला जाई। ए झिनकू का मकाने धनवा ओसावत लइटिया आए बा, कब चिल्लात लइटिया आए बाटे, धनवा ओसाव, धनवा ओसाव, ओसा ओसा के डेहरी डोरम धई ले आया। का यहाँ बतुआ के गप सड़का मारे है, चल ओसा धनवा। सासू अम्मा, ऐसन बात है ना कि हम धनवा ना ओसाइब नाई, ठीक है? हाँ, इतना घाम होत बाटे, हमार तबियत तबियत ऐसे खराब है, तो धूप से एलर्जी बाटे, और शाम के टाइम छाँव होई तो ओसाई दियो, ठीक है? और देखा लोला लाल का नानी के धूप से एलर्जी बा, खाए के दे नहीं एलर्जी बाटे तोहरे, हाँ? खाए के दे एलर्जी, बोला के एलर्जी बाटे, हाँ? चुपचाप मर के चल के धान ओसा, हमार माइंड डिस्टर्ब ना करू, बता देत हई। एलर्जी तोहरा बिल्कुल हटवा दी थे हम। जात तो है बूढ़ा धान ओसावे, अगर कुछ हमरा भय तो जाने भगवान का, तो ओकर जिम्मेदारी तू होबू तू, हाँ। तू नाई होबू तो पुलिस थाना, पुलिस थाना करब, कोनो टेंशन फिराक में हयू। ठीक बा ललका बहिनी, चलो अपन काम धंधा करो। जब तक बुढ़िया जी ना तब तक बड़ा नरक करे रही, हाँ, बड़ा नरक करे रही। आज हमें अगर कुछ भय तो जान लिहे का उनका दशा बीती। बुढ़न चो चश्मा ही है, जितना चश्मा लगावत बाटे, अब डबल चश्मा तोहे लगवाए, टेंशन काहे लियत हो, सजवा होए दे। जब से बुढ़िया भतरा काटी के बनवरिया, बनवरिया दहिजरा पूत घर में, तब से हमारी जिंदगी नाश होइ गया, नाश। हाँ, धान साथ साथ करिया, करिया टूट जात बाटे, कौनो, कौनो ओसावे नाई आवत रो कर, हाँ, दुनू पतोहिए खाली हमही, हमही लात खाई थे झउआ भर घर भर बना, और केहू नाई खात, हाँ, ना धूप होत बाटे तो हमारे आत्मा जात बा दादा, जितना सब जरावत बाटे, हाँ, ए भगवान, जैसे जे हमार आत्मा जरा, ओकर आत्मा तू जराया भगवान, तू दियो क्या अन्याय, ठीक है? इनाय कह बुढ़िया की तो अपने पतोहियन के भेज दी कि पकड़ावा करे, पकड़ावा करे, आव भरा करे। आखिर हम काव काव करी, अकेला ओसाई, पकड़ाई, भरी, काव काव करी हम दादा। हमार तो जिंदगी, जिंदगी झंड बा जब से एकरे के यहाँ आयन। धान ओसाई, गेहूं ओसाई, सरसों ओसाई, तिल ओसाई, काव काव नाई ओसवाए बा हमार ददाई। ओसात ओसात करिहाँ ओरिहाँ टूट जाता है। 1 रुपया के दवाई नाई ली दर्द के, कि दर्द के दवाइया दी ना, जहरवे के दवाइया दी, खा के मर जाई। बहुत नरक होइ गए बाटे या घर में हमार, न जानी का हमार माई दादा। यह जो कहता मैया दादा के करम न छोड़ी। काहे का देख के शादी बियाह करे हैं, हमार जिंदगी झंड बा झंड। कहत रहा, "अरे, करिया जा, तुहैं लाई चलब, महारानी बना के रखब, महारानी।" हियाँ दहिजरी के पुत्र नौकरानी से भी बदतर करे हैं, नौकरानी से भी बदतर करे हैं, हैं? कहत रहा, "डार्लिंग, हम तुम्हें आईफोन 50 दिलाएंगे, आज शॉपिंग कराएंगे, डिनर कराएंगे, होटल पे लेके जाएंगे।" दहिजरी के पूत बनवारी तोहरा, यह जो कहत बा, ये करम न छोड़ी, हाँ। आ ट्रैक्टरवा, ट्रैक्टरवा दहिजरा के पूत न जानी कवन मेर दाएं बाटे, आधा पहिया, पहिया धरे बाटे दहिजरा के पूत, पहिया उड़ते नहीं बाटे, ये और खून खौलत बाटे। इनाय कहन नया, नया पंखा ले आ, नया पंखा ले आ, फर, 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 फर कुल उड़ाई दे, पहिया धान अलग कई दे, तब नाई इतना दिक्कत हुआ था, हैं? आ मार के पहियवा धनवा कै बार ओसावत है रे हमार दादा, दिमाग हमार डिस्टर्ब है, इतना घाम लागत बाटे, हैं, इतना घाम, इतना प्यास लाग बा, लेकिन कौनो एक लोटा पानी नाई देत, के नल से चला के दे दी फ्रिजिया में का ना दी, नाई देत है ना। अरे दादा, ई हमार तो जिंदगी, जिंदगी झंड बा। देवरनिया खाली उन्हन के जब गाना गौनई सुने के होई तो बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करिहें। और हम भतरा काटिन जब काम बूत करी तो ना जानी कहाँ गायब हो जइहें, किनारे कस लिहें, तनके होशे खबर नाहीं रही। जौन बुढ़िया बा, बुढ़िया जौन भतरा काटी बा, खाली हमरा ही जिरगहा लिपटान रहत, अपना दूनो पतोहन के जिरगहा नाहीं लिपटान रहत। अरे जतना यह घर में हम कइ दीथ ना, वतना वतना हमके करेजा फाटत है, हाँ, वतना हमहीं से लड़िहैं, हमहीं से लड़े में खाली आगुर हैं, दूनो मिले से नाहीं लड़ पइहैं। और जौन बुढ़ंचो है चश्महिया, नटुलो, जाने भगवान अब ज्यादा रिस चढ़ी ना, चढ़ी, त ऐसे भर दे बोरे में कह दे ओसाई है यहाँ, केतना केतना पइया निकला बरिया हमार दे दे, जय बोरा धान नाहीं ओतना तो आधा पइया निकल गए। हाँ, ना जानी कवन मेर बोए रहा बनवरिया, पइया पइया धान बोए रहा उछिन काटू, हाँ, सज्जी पइया पइया निकलत बाटे। अरे बुढ़िया, बुढ़िया रोज कौनो काम करत रहन तब देखे आवत रही, जब छहवा कमवा रहत रहे ना, तो उहे बुढ़ंची देखे आवत रही। अब जानत या चटक घाम होत बाटे ना, तो चश्महिया छत पर नाहीं आवत है, ना से 12 पलावट लगावत रही, आज एको पलावट नाहीं लगाई कि ला पतोहिया के एक लोटा पनिया दे आई, हाँ, पी ले, पियासी होई, ओसावत या थक गई होई, कह दे सुस्ताए ले तब ओसा ले, नाहीं। ओकर बिटिया दूनो पतोह जब करिहें तब बुढ़ंची मेर कही, हमरा दाई ओकर आवाज नाहीं निकली। हाय रे ददई हो, अरे मोरी मैया हो, कमरिया बहुत पिरात है दादा, अब नाई खड़ी हो पाइब, जात है पहिले पसरब 5 मिनट, तब आके ओसाइब ददई। बस के बात नाई है, निहुर नाई पावत है, बहुत कस के दर्द होत बाटे रे दादा।